भाइयों बहनों, हमारे गांव में दही हांडी का प्रोग्राम हो रहा है। हमारे गांव के रिटायरमेंट वकील साहब जो है, अखाड़ा खड़वा रहे हैं। अखाड़ा खड़वा रहे हैं। देखो तो वकील साहब, ई नाई कह पावत है कि हमारे गांव में दही हांडी का प्रोग्राम हो रहा है, वकील साहब खिलवा रहे हैं। तब कहा था अखाड़ा खड़वा रहे हैं। का करी यार, कुछ सूझत ना है, सोची था हमार मोटकी जीती जाए तो इतना रुपया मिल जाई हमें। अरे प्यारे प्यारे दर्शकों, आपको इतना पता होना चाहिए खेल शुरू होने से पहले कि हमारी पत्नी मोटकी यानी झिनकुआ की अम्मा और दखिनहा हमारी तरफ हैं और ललका और चौर मुसुक्कन दखिनहा की जेठानी सुखे की तरफ हैं। अब यह देखे है कुल मिलाए के कि के मालामाल होई। कहो वकील साहब, इतना अपने नौकरी के कार्यकाल में ठगे रहा होबो का आज उड़वाई देत हो तू? अरे, ये हमारा बहुत पुराना शौक था। जब हम नौकरी करते थे जहाँ, वहाँ पे हम खिलवाते थे। खासकर जब महिलाएं खेलती हैं तो और आनंद आता है। हाँ सार, आनंद लेत हो महिला खिलाए। ओ हे दखिनहा, ऐसे निहुरी रहो, ई ना कहो कि थकी गई, करिहाँ पिराए लाग। काहे से कि अगर हमार मोटकी जीत गए तो आधा पैसा तोहरो तो रही हमें में से। या हमार करिहाँ पिरा चाहे टूट जा, हम ऐसे निहुरी रह जाब चाहे जितने देर तक। ललका भौजी जमी रहो, चौर मुसुक्कन भौजी तुहूँ। अरे हम जीत के लाइब, घबराओ ना। ए बाऊ, पहले हमरे मोटकी चढ़ाव के रहा मर्दे। काहे बाऊ, वकील साहब सिक्का उछालिन है, हमरे ही लोग का नंबर आ जाने हो। अरे मर्दे, इनके लोग तब तक थक जइहैं और मोटकी हमरे इतनी गरहू बदन के बाय तो तू धस से बैठ ना जाए ललका दखिनहा। वो तो तहार किस्मत जाना है, तो पहले में डराए लागो मर्दे। ये चलिए शुरू करिए। मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों, 1 लाख का माला भी है। अभी जीते ना यो, प्यारे प्यारे भाइयों बहनों का सुनाए डारत हूँ। मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों, कान काहे वीडियो ग्रो नहीं करत है? सारे का दिन रात इतना मेहनत करो, स्टोरी लिखो मरी मरी, अब वीडियो नहीं ग्रो करत है। लगा रहो मर्दे, चाहे ग्रो करे चाहे न का करे खाए। मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों, मनाओ कि मोटकी जीत जाए। अरे वकील साहब, देखा तो इनका, आज ये मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों इतना कह डरी हैं, वीडियो में चला है तो साल भर एक संती कह डरी हैं लागत है। का करी मर्दे, मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों के दुआ में बड़ी ताकत है, जुगुर छल्लक कान वान गटई वटई ठिकाई गए, सब जने दुआ करे रहे। मेरे प्यारे प्यारे भाइयों बहनों। कहे मर्दे, अब थोड़े देर चुप हो जाओ तो तू नचवा देबू प्यारे प्यारे भाइयों बहनन का। अगर यार एकदम ऐसे कुछ नहीं सूझा था, सोची था जीती 1.5 लाख रुपया। अरे हे दखिनहा जेठानी, अरे गोड़वा के बिछियावा तोहरे गलत, हमरे बिछियावा निकाल दी होती भली भाई। ओ चौर मुसुक्कन भौजी, गोड़े में बिछिया पहिन के तू चढ़ी गई उनके लोग के ऊपर। करो निकारो हिला के, गलत है, हार जाब कि नहीं हम? ए, निकाल दी हम। झिनकुआ के बप्पा, मनाओ दनाओ, खड़ा ना रहो कौआ घत। मनाए दनाए कुछ नहीं होता, चुपाई मार के अपन बुद्धि बल का प्रयोग करो। बल का प्रयोग लागे, बुद्धि का, दोनों का प्रयोग करे के पड़ी आज। ठीक है, ठीक है, तू हमार चिंता ना कर, जीत के रहा। शुरू करा जाओ वकील साहब। एक, दो, तीन। ये। ई का हो मर्दे, चौर मुसुक्कन भौजी गोड़वा से फोरी है का? क्या जाने बाऊ, वकील साहब जानत हुए मेहरारू के खेल में आनंद आवत है कहत हैं। ये। बड़ी खिलाड़ी देखात ही मर्दे, उड़त ही जसको काव। ए मोटकी, ध्यान से देख, कैसे तहु उड़े खाए। हाँ, हाँ, तू चिंता ना कर, वनसे ढेर उड़बाए। अरे मोटको, निहाल करबू। अब चुपाई मार के खड़ा रहो, मनोबल ना तूरे, हाँ। अरे महिलाओं का हिम्मत बढ़ाइए, मनोबल मत तोड़िए। वकील साहब ढेरे जानत हो महिला के बारे में। वह तो कही था। जे काली कलकत्ते वाली तेरह पार ना जाए, खाली 2.5 लाख रुपया हाथ में होई जाए, 1.5 लाख रुपया हाथ में होई जाए, माला हमरे गले में होई जाए। कहो सुखे, कहूँ सिरे तो नाई आई गई इनके। रजनी बाबू, हमरे भी देखात है। हथवा गगरिया तक पहुँचते नहीं, मुड़वा पहुँचत है। मुड़वो से मारे खहूचा भौजी। ये ऐसे कैसे, जब पहले ही राउंड में ये मारी हुई है तो हमार मोटकी कब मारी हो? नहीं, नहीं, ये गलत है। 5 मिनट ये, 5 मिनट वो। दो लोगों का चांस मिलना चाहिए ना, एक ही लोग कोशिश करके फोड़ ले जाए तो गेम कैसा? तो वह तो कही था वकील साहब, ये बड़ा होशियार बना था सुखे। अरे वकील साहब, एक राउंड और घुमाई दो हमें। ये, हाँ, ए, हाँ, ए, हाँ। ये मर्दे लागत है फोड़ के रही हैं। आहे बाऊ, खेला खाली फोड़ ही करती तोरा चाहे, क्या करती थोड़ो ना। कोशिश करो चोर मुसुक्कन भौजी। अरे भैया चुप रहो, चुप रहो, पूरी कोशिश लगाए है। एन्हा हम मुड़वे से फोड़ी डारब। ए। अब आपका टाइम समाप्त, अब इनको चांस दीजिए। जाओ हो जीजी। अरे बाप रे, आ, आ, मरन, ये सुखे भैया कह दो अपने गइया के ऊपर चढ़ाए। बड़ी आफत है हो भैया। अरे बड़की भौजी, अपने गइया के ऊपर चढ़ाओ। हाँ बड़की जीजी, देखो कितनी होशियारी, हमरे गइया के ऊपर जाके चढ़ के बैठी, हम तो नाई गए तोहरे गइया के ऊपर चढ़ाए। ले दादा, हाँ, गुहार लगावे लागे सब जने। अब कैसे आगे खेल रही हो वकील साहब? हाँ, हाँ, मर्दे पूछो, हमहू नहीं जानी दही हांडी खाल। अब इसमें यही रहता है कि 5 मिनट में चौर मुसुक्कन जी नहीं फोड़ पाई, और अगर 5 मिनट के अंदर अंदर ये फोड़ ले गई तो जान लो ये जीत गई, और अगर 5 मिनट के अंदर ना वो फोड़ पाई ना ये फोड़ पाई तो फिर दोनों लोग मिलकर फोड़ने की कोशिश करेंगी, तो आपस में आधा आधा पैसा बांट लेंगी जीतने के बाद। अच्छा। ये तो लट्ठा खड़ी हो गई हो मर्दे। अरे दादा रे, अरे माई रे, आ, आ। अरे देखी ना, हिम्मत से, हिम्मत से, हिम्मत से काम लियो। मोटकी, घंटा भर लट्ठा ना खड़ी रहो। पकड़ी परेशान हो मर्दे तू। अरे भली पे बैलेंस बनावे दे, थोड़े देर और थामे रहो, 5 मिनट का तो बात है। अरे मोटकी, हांडी फोरे के बा, 5 मिनट बिताओ ना, लट्ठा खड़ी होई का। चुपाई मार के खड़ा रह जहाँ हो। गोइंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बहाला। ए बाऊ, हम तो गनवा गइले ना रहन, भुलाई गए रहन। वकील साहब बड़े तगड़े मा आनंद लेत हो। हाँ, नजर हर बार नहीं होता है। अरे वाह मोटकी, पहुंच गए, पहुंच गए, नोच ले, फोड़ दे गगरिया। अइसन है, खड़े खड़े ढेर कानून न करा, फोर के देखाओ, इतना आसान नाहीं है। ए माई, आ, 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 सर क्या? महूँ मुड़वा से फोरब जैसे फोरत रही। आ, ए, हाँ। चलिए उतरिए, 5 मिनट आपका भी पूरा हो गया। अरे वाह जिज्जी, हले हाथ मिलाओ हमसे। अरे माई हो, हाफा छूट गया हो। जाओ बाऊ, कुल सपना पानी फिर गए। अब तो आधा चौर मुसुक्कन का होइ जाई, आधा इनका, अगर यक्का साथे फोरी। सोचे रहन खाली हमरे मोटकी अकेल फोर ली, तीन हिस्सा होई अब। तीन नहीं होगा, चार होगा, चारों लोग तब पाएंगी आधा आधा। ये वकील साहब, के जाने अबकी कोशिश मा फोर लइ जाई। ठीक है, ठीक है, कोशिश करिए, हम कहाँ रोक रहे हैं। चलिए, अब एक चांस में दोनों लोग एक साथ। ए बाऊ, हमहू मरे मरे होई गा हई। एक गोड़ अब दखिनहा के ऊपर धरो, एक हमरे। हाँ बाऊ, सही कहा थी ललका जिज्जी, एक गोड़ उनके ऊपर धरो, एक हमरे, हमहू नहीं पूरा भार थाम पाइब। हालत खस्ता होए लग धीरे धीरे भौजाई लोग को हो। ए, मच गया धूम सारी नगरी रे, सारी नगरी रे। हे आया बिरज का बांका, संभाल मेरी गगरी रे। गाए रहो, गाए रहो, चारों जनी हौसला बनाए रहो। लास्ट चांस है, अगर चारों लोग फोड़ ले गई तो पैसा आप लोगों का होगा, वरना हम गांव की और चार औरतों को खड़ा करेंगे। अरे पप्पी, गाए बजाए के चलो, चारों जनी फोड़ के जीती जावा जाए। अरे जिज्जी, कहा था वकील साहब कि तोहरे लोग ना जीतबू तो दूसरे खड़ा कर दिया। हे ललका जिज्जी, थामे रहे, लगी रहे। हाँ, हम लगी बाटी, नहीं गाँव के दूसरे मेहरारू कह दी है, दादा वंदन जीती जाई है। लगी रहे, लगी रहे झिनकवा क अम्मा। लगाई दियो जोर भौजी लोग आज। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल ब्रिज बहाला। हे एक, दो, तीन, चार, संगे पाँच, पाँच, छः, सात ग्वाला। हे मेरी मटकी ना श्याम तुम तोड़ो, हाय रे कांटा चुभ जाएगा। ए, आ। चलिए, अब आपकी पारी, अब आप ऊपर चलिए। जय हो, जय हो मोटकी, हिला ले गए गगरी। जल्दी करो जिज्जी, मरे वाली है। जल्दी करो जिज्जी, हम हूँ। ऐ जोगीरा सारा रा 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 रा, जोगीरा सारा रा रा। गोविंदा आला रे आला। ए माई रे, करिया में चित गरे दादा, ई चोट लाग गए गगरिया से अखिया पर। अरे दादा रे, बजर पर रही वकील तोहरे रुपया पैसा पर। हाय रे बपई, का होई गा जिज्जी? अरे दादा, तू हमरे लोग के मुड़वा पर से उतरती तब देखती जिज्जी का। अरे माई, उतरा हो, मरी था। अरे दादा रे, सोझा नाई हो पाई थे, करिया नाई सम हुआ था, अब का हुआ, ई टांग से लाग गए। अरे माई, हमारा हाथ में नाई सोझ हुआ था। ये मर्दे, भौजी लोग का बड़ा हालत खराब होई गो हो। जी, भौजी। अरे वकील साहब, पक्का है ना, हमार मोटकी जीत के देखो गगरिया लेके गिरल। बस, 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 जीत गई, जीत गई, हलो माला पहनाओ। अरे दादा रे, अभी है तनिक भर करिया सोझवा खड़ी हो पायन। हम हो ललका जिज्जी, अभी नहीं है तनिक भर सोझ हो पायन। अरे मर्दे, अभी है जान में जान आए जब भौजी लोग खाड़ी भई, हम तो सनक गए रहन। मुँह मर्दे सोचन लकवा मार के सब जनिक। जीत गए भाई, जीत गए, हमार मोटकी जीत गए। अरे दादा रे, करिया बहुत पिरात है। ये हमार मोटकी जीत गए। 1.5 लाख का माला हमार मोटकी पहिने के पाई गए। शक्तिशाली महिला की। चलाओ भौजी, तहार दवाई कई जाई, करिहाव नाई पिराई अब। ये जो माला पहनी है 1.5 लाख का, इनका अकेले हो गया, और जो वो अलग मनी रखा है पैसा, उसमें से सब लोग बांट लो। हाय रे दादा, मलवा हमार कुल अकेलिया हुआ वकील साहब। हाँ, गले का माला आपका पूरा हो गया। ठीक आई गो हमार मटकी। हाय गोविंदा आला रे आला, मटकी संभाल ब्रिज बाला। छिनकुआ के अम्मा की।